दुइ जनी जाओ, एक जनी खाना बनाओ, ठीक है? फिर जब खाना वाना बन जाई, तब जाए के अपन खेते ते लगवाया जाए। तीन जने जन कइ दीन गवा, बहुत हुआ छह जनिन का। हम ना जाबे बुढ़ंचा, ई तो बिटिया तुम्हारी खाना बनावे, नहीं तो इनका ब्याड़ उखड़वावे पठाओ। अगर हम पंचे खाना बनउबे या फिर हम बनउबे, तो चंपा चमेली उनका ब्याड़ उखड़वावे पठाओ। हमार बिटिया तो ना जइहैं, ना तो ब्याड़ उखड़वावे जइहैं, ना तो खेत लगवावे जइहैं, ठीक है? हेलो दोस्तों, आप सब कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जिज्जी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आज के वीडियो में बहुत मज़ा आ गया। आप सब जानते हैं भाई, इस समय भाई धान लगने के सीज़न चल रहे हैं, इसीलिए मैंने सोचा धान की वीडियो मैं लेके आऊँ। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। भाई इस धान की जून में ज़्यादा गाना चलता है, तो मैं गाना की टाइप के वीडियो मैं लेके आया हूँ। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना। अभी मजा आएगा ना भिड़ू। ये आ ना तो जौन धान लगइहैं, ठीक है? नानी होरी बिटियन के पटैती करे चली हमारी, 4 दिन का हमारी बिटिया आई है ठैं तो। अम्मा एकदम हमारी सही फैसला लिहिस। अरे अम्मा, ये का है अपनी पतोह से करवावत, खड़ी खड़ी मुँह दियाखत है, आय? मना नहीं कर सकत है। देख हमारी पकौड़े कड़े सब गिराए दीन पकौड़ा, आय? देख ले कई बिटिया हमका ढुसुम ढुसुम मारी रही, ये हम काम करवाई थे जाए। अरे दादा, दादा, हम तो अपनी बिटियन का मार दीना। अरे वाह, यह सीन देख हम तो मौजे आ गए। बुढ़ंचा मारिन छोटकी कहिया परी गवा चंपा बहिनी का। भाई ललका जिज्जी, मोटका जिज्जी, दखिनहा जिज्जी भाई धान लगाने के लिए नहीं जाते भाई। बूढ़ा जी की बिटिया आई थी, उनको कहते भाई ब्याड़ उखाड़ने के लिए। भाई वो सब नहीं जाते, घर में आराम नहीं करते हैं भाई, ये तो सबका दिक्कत होगा। देखते हैं भाई मोटका जिज्जी हरे धान लगाने के लिए जाते कि नहीं जाते हैं। भाई उनके बूढ़ा ने तीन जन को गिना हुआ है। देखते हैं भाई जाते कि नहीं जाते, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या। तो वीडियो अच्छी लगे तो लाइक कर देना। तो फिर का कहतू कि हम तो अपनी सास से कुछ नहीं करवाई था। बच्ची होरी लागी गा आधा खेत। हाँ मोटका, आधा खेत लाग गा, तुम्हारी सास हमका गिनाए देहिस, तुम चली आवा तुम्हारे खेते, नहीं तुम्हारे खेते तो आवे के मन ही नहीं करत है। अब हूड़ देवाया, मंजूरी हम ना लियाबा। हाँ, हाँ, चटकीला, टेंशन ना ले, तुम हमरे खेते में लगाए रहे तो हम तुम्हारे खेते में लगवाए द्याबा। अरे काकी, तुमका को पठाई दीना ती अपनी पतवाह का लिए तू बूढ़ बुढ़ापा माई लगावई। अरे मोटकी, हमका कौनो परेशानी नहीं ना, ठीक है, जौन है कि अब जैसे घर में बैठी तो हम कहन ला हमहिन करिए, पतवाह घर का कई लई। ला अच्छा मुठी उतारत जा अपन, जौन बचा लगाई लीन जाए फटाफट, तुमहू पंचे लगवाई लियो। हाँ, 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 चटकीला लगवाई लई था। भाई वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। आप भाई इसी तरह वीडियो चाह रहे हैं तो बेल आइकन घंटी जरूर दबाइएगा भाई, सब्सक्राइब कर लीजिएगा भाई, बेल आइकन घंटी जरूर दबाइएगा भाई। इस तरह के भाई धान के सीजन में चल रहा है तो धान के सीजन की वीडियो मैं लाने की मैं कोशिश करता हूँ, लाता भी हूँ। इस टाइप के मैं धान की वीडियो मैं लाऊंगा। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना। हँसी के बोला मोरे सजनवा, माना तनी मोर कहनवा हो, माना तनी मोर कहनवा हो, माना तनी मोर कहनवा हो। हँसी के बोला मोर सजनवा, माना तनी मोर कहनवा हो। तो मेहरिया कहि रही अपने मनसवा के से कि जौन हँसी के बोल मोर सजनवा, माना तनी हमरो कहनवा ना, आ जौन जौन हम कही, जौन जौन काम करी, जौन जौन हम कही, मतलब हँसी हँसी करब, हमारी बात मानो, कहे के मतलब। तो आगे सुनो। सास ससुर का अलगे कई दा, माना मोर कहनवा हो, माना मोर कहनवा हो, कि माना मोर कहनवा हो। हँसी के बोला मोर सजनवा, मन मोर तानी कहनवा हो। हँसी के बोला मोर सजनवा, मन मोर तानी कहनवा हो। अच्छा, तो यह बात रही। मने वही कामो न करिहैं, मनसवा से बासन मंजवइहैं, देवरऊ से पानी भरवइहैं, सास का अलगे करवाए दिया है, फिर दिल्ली बनारस घूमिहैं। अब वही की बाद जौन है, कोट पैंट पहिन के घूमिहैं। समझ में आइ गे बड़की जिज्जी? बड़ी नीक गौनई गाइस बड़की पतवाह, इहकी गौनई हमका बड़ी नीकी लगती। और का मैं बड़कई जिज्जी गाय देती तो मनई जौन है कि 4 बीघा मनई सुनत तो भाग के खड़े होए यहाँ बड़की जिज्जी के लगे। पूरे गांव बड़की जिज्जी हमार फेमस है, फेमस। चलो बच्ची होरी, गावत गावत हमार धान लाग गई या खेत आज लाग गवा। हमरे के में काल लागी, लगवाया मटका होरी। हाँ, हाँ, चटकिलिया, काहे न लगवउबे आए, जब हमरे के में लगवाए तो लगवउबे करब। ए बहिनी होरी, आप लोग कमेंट करके बतावत जाए कि आप लोगन के यहाँ धान वान के लगवाही शुरू होइ गए कि नहीं। हमरे यहाँ तो बहिनी शुरू होइ गए। भाई, आप सब वीडियो में देख लिए भाई, आप सबके गांव में धान लगाना शुरू हो गया है तो कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा भाई, मैं भी जानूँ भाई कहाँ कहाँ पे धान लगना शुरू हो गया है। अब चलते हैं दूसरे वाले पार्ट पे, उस पे क्या होता है वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। अबे भाई वीडियो ट्रेलर है भाई, अबे तो पूरी फिल्म आप सब तो देखी ही नहीं है। चले चलते वीडियो पे, देखते हैं भाई दूसरे वाले भाग में क्या होता है। वीडियो अच्छी लगी लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। ए दुलहिन, तोहार दुलहा बहुत बढ़िया खेत बनवाए हैं, निकार निकार पूंजा धरा टपर टपर पकड़त चला जात है। हाँ, उतरहउ बूढ़ा ठीक है कहतिया है। आखिर यही अपने खेते में चार बाह जोताई के तो दुई दाएं मायवाए हैं। अभई तो दखिनहउ खेतवे लपा लपात है तो है। हाँ, हाँ, एक्कौ खड़े के बंस नाई ना। पूंजा धई के खेते में छुआवा टपर टपर पकड़त चला जात है। हाँ भौजी, ठीक है कहतिया है। तीन जने के रमगान लगावे गाँव में, इतना बढ़िया खेत केहू के बना नाई रहा। अरे बहिनी, हमार मनसेधु किसानी करे जानत है। तभई त धान हमरे लागे धान, महू अपने झिंकू के बाबू से कह दिया चार पाँच बाह जोताई के, आ कम से कम चार दाएं मायवाया। देखा त हाँ, बड़की जिज्जी के सहूर, हमार खेत देखत ही इनके टूटी परि गए, तार तूरई लागी कि हमहू ऐसे बनवाऊ। टुका मोरे कुचैया चल के छैया, हम जोगिनिया बनबे ना। सैया मोरे गाड़ी कई आई जनवा, हम जोगिनिया हुअबे ना। सैया मोरे गाड़ी कई आई जनवा, हम जोगिनिया हुअबे ना। भाई, हमें जितने वीडियो में बनाया हूँ भाई, उसमें सब मोटका जिज्जी ही गाना गाने की स्टार्ट करते भाई। ललका जिज्जी, दखना जिज्जी भाई स्टार्ट ही नहीं करती भाई। हमको लगता है भाई मोटका जिज्जी को ज़्यादा गाना आता है। मोटका जिज्जी का गाना अच्छा लगा तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई, कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा भाई। चले चलते आगे, देखते भाई आगे क्या होता है। हम जोगिनिया बनबे ना, सैया मोरे गाड़ी कई आई जनवा, हम जोगिनिया बनबे ना। सैया मोरे गाड़ी कई आई जनवा, हम जोगिनिया बनबे ना। देखा बड़की जीजी, तोहार कजरी पूरे होते भगवान आए के गमगमाए लागे। अरे बहिनी, कजरी गान भगवान खुश होए गए, यही से गमगमात है, नहाए नहाए। धान बैठाए रहा जल्दी जल्दी। ए बड़की जीजी, जान पात है, हम तो जड़ाए जाब जड़ाए। हमें तो मजा आवत है बहिनी। भीड़ में कमाए, यही के ताई कजरी सीख ले हनी वाली। आज तोहरा सबका सुनाई देहन। आने के पारे ललका जीजी, भतारे के बहुत मोहाथू। हाँ बहिनी, अपने भतारे के ना मोहाबे त का तोहरे भतारे के छाहे बैठबे? हाँ, चार दिन बोल देबे त वहू कहब कि हमरे मनसेधुआ के पटाए लेहे हैं, पटाए ललका जीजी। जा ललका जीजी, तोहे जैसी है। अरे छोटका बहिनी, तोहार बूढ़ा खरमिटौना लाई कि नाई? आई हई है बूढ़ा, चला जौन है टिबुलिया पर होए, चार पूंजा बाई हो गाड़ दिया, तो चला जौन है पानी पत्ता पियाई, तो ही लागे फिर निहुरा जाए। भाई, आप सबका धान लगाने वाला वीडियो अच्छा लगी हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप सबका भाई धान लगाने वाला वीडियो अच्छी लगी हो तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा भाई। भाई, इस सीजन में जब तक का धान लागेगा भाई, मैं धान की ही वीडियो में लाऊंगा जरूर। आपसे रिक्वेस्ट है, मैं लाने में कोशिश करूंगा। चले चलते आगे वाले भाग में, देखते भाई आगे वाले भाग में। धान लगाने वाला वीडियो नहीं है, ऐसा ही मैं लेके आया हूँ। चले चलते वीडियो पे, देखते भाई उसमें क्या होता है। गरीबी हो। हाँ तो का करे, हमरे सहारे छोड़ दिया कुल छिनिया कहीं है। पैदा होते पर बाप महतारी खाई गई, अब हमहू खाए खातिर छोड़े हो। बस करो, अब एको जबान बोले भर ना। हम अपने बिटिया का तुम्हें समझत रहेन, तब तोहरे सहारे अपने नातिन का छोड़े रहेन, चाहे छोड़ी तो नाहीं हमें। हाँ तो काहे न लेके चली जाती हो? जा अपने संग रखो, जियाओ, खियाओ, पालो, पोसो। हो देखा, हम तो समझे न हमरे बिटिया दमादे कहिया धन दौलत है, अपन करिहे खइहे, संगरिया हमरे नतिनियो कहिया पलिहे पोसिहे। हो देखो कैसे मारत है ने। हाँ तो ले न जाती अपने नातिन कहिया, का करे हमरे मूड़े पे तांडव मचावे खातिर छोड़े हैं। आओ नातिन उठो। चलो, चलो नातिन, ये घर में तुहे नाहीं रहे का, चलो हमरे संगरी, हमन के घर में रहो। हाँ, लइ जा, जैसे लइके जात हो ना, फिर दोबारा यहाँ आवे ना दियो, नहीं मारा मरी जइहे वही लागे। हाँ, हाँ, ठीक है, अब तोहरे के यहाँ अइबो नहीं करी, हमार नातिन कहूँ बहाई नहीं, लेकिन एक बात तू कान खोल के सुन लियो, 2 रोज के बाद हम आइत हन, हमरे बिटिया दमादे के हिस्सा चाही। अच्छा ठीक है, लइ जा हिस्सा, बताई दीत हन। काहे नहीं देबी हो रे, तू नहीं, तोहर बाप हिस्सा दी है। हाँ, हाँ, ठीक है, लइ लियो, जाओ, जाओ, भागो हमरे घर से। भाई, हमको लगता है भाई, मोटका जिज्जी की माँ खत्म हो चुकी है भाई, उनकी सौतेली महतारी उनको घर से भगा दे रही हैं। हमको लगता है मोटका जिज्जी की नानी ने आया है, उनको लेके गए हैं घर। देखते हैं भाई, उनकी कोई देखभाल करता है कि नहीं करता, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। इस जमाने में भाई, जिसकी माँ है उसी का ख्याल रखा जाता है। चले चलते वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। नाते अब हम जिए नाहीं चाहित हन। काहे, तोहरे महतारी बाप नाहीं है? केहू नाहीं है, हमार महतारी बाप बचपन में ही मरि गए हैं। ये भाई, तब तो सही बात है, तू बहुत दुखियारी हो। तब तुहे कहूँ शादी कइ लेक चाही, आखिर बालिग होइ गई हो शादी करे लायक है। हमरे जैसन अभागिन के नसीब में शादी बियाह कहाँ है, के हमसे बियाह करी? अरे तू इतना बढ़िया है, सुन्नर ही, समझदारो लागत ही, तुमसे तो चाहे जे बियाह कइ ली। बस करो, हम्मा झूठे दिलासा ना दिलाओ, कहबो जितना आसान है नहीं, करब उतने मुश्किल है। ई क्या हुआ? ओ बताए ना मामी, ये बहुत विपद का मारी है, यह दुनिया में इनके केहू नाई है, तो हमरे गाड़ी नीचे जात रही ना आत्महत्या करे, तो ई नाते हमें न बैठा ला हन। अच्छा, अच्छा बच्चा, ठीक करे। ये बिटिया, यहाँ आओ तो, का नाम है तोहार? चाची नमस्ते। अरे जिया, जिया बच्चा, ये राहुल, ई तो बहुत संस्कारी बिटिया लागत ही। हाँ मम्मी, संस्कारी लगते हैं ना। तुहे कैसन लागत है ना, पसंद है तुहे? हाँ बच्चा, हमें तो बहुत बढ़िया लागत है ना। अब ये हमरे संघरिया रही, इनके कहूँ ना जाए दिहो। हाँ, हाँ मम्मी, वैसे भी ये कहत है कि इनके यह दुनिया में केहू नाई है, तो आखिर ये कहाँ जइहैं, हमरे घर ही रहिहैं। आओ, आओ बिटिया, चलो कुछ खियाए पियाए दी। भले ही मोटका जिज्जी की माँ खत्म हो चुकी भाई, उनके देखभाल करने के लिए भाई कोई ना हो, लेकिन भगवान ने भेज देते देखभाल करने के लिए। अमीर के घर में देख लिए भाई, उनको कोई मानता नहीं है, लेकिन अमीर घर वाले उनको रखने के लिए राजी हो चुके हैं। देखते हैं भाई, रखते हैं कि नहीं रखते, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। इहे हुआ मलकिन तोहर नानी घर है? नानी, ये नानी, कहाँ हियो? अरे हमरे बचवा, हो बचवा। अरे हमरे नानी, हो नानी। ना रो, ना रो नाना, अब हम आइ गए हन। ये नातिन, तू हमन के छोड़ के कहाँ चली गई रहियो? अरे काव कही नानी, तोहरे घरा नाई रहियो। मामी हम्मा मार के बइला दिहे रहिन। उ तो कहा ये हम्मा भेटाई गए, हम्मा अपने घरे लई गए। और बताई नानी, हमरे शादी कइ लिहे हन, ये हमार पति हुए, आ हमरे एक ठो खूब बढ़िया एक सास हिन, हमें बहुत जानत मानत हिन। और कहा बचवा हाल चाल? नानी नमस्ते, नाना नमस्ते। जिया, जिया, जिया हमार बच्चा। चलो नानी, हम तुहन के आने आए हन। चलो यहाँ तुहन के नाई रहे के, हम जाने थे सब तुहे बहुत सतावत होई है। चलो हमरे संगरी हमरे घरे रहो। अरे के हो बूढ़ा, केसे बतुआत ही बहरवा? केसे बतुआइत हन? हमार नातिन आहे, वही से बतुआइत हन, और केसे बतुआइत हन? ये बहिनी, ई हमरे द्वारा केकर गाड़ी खड़ा है? हमार हुआ हमार, जौन मार के बैलाए रहे घर से, ये भुलाई गई, हमरे गाड़ी हुआ खड़ा है। अरे हमार भांजी, अबे तक तुहे याद, हम तुहे बैला दिए रहे ना। चला, चला, घर में पानी वानी पियो। अरे हम तोहरे घर में जा ना सकित हन, पानी पिए तो दूर के बात है। जैसे हमें मार के बैलाए रहे ना, हम मरी गए होइत अगर ये हमें ना भेटान होते तो। या बहिनी पूजा, तब तोहरे गाड़ी कहाँ से होई गई? हमरे कुछ समझ में नाई आवत है। तुहे समझे कोनो जरूरी नाई है, जाने हमार बियाह बहुत बढ़िया घर में भा है, हमरे धनी आदमी हन। ये हमार भांजी, तब बहरवा का खड़ी हो, जल्दी ने पहुने के लेके घरा में ही अपन पानी वानी पियो। चुपान रहो मामा, हम तोहरे घर में कदम ना रख सकित हन। हम आन अपने नाना नानी कहिए आने। ये नाना नानी, चलो गाड़ी में बैठो, चली हमरे घरे। चलो बच्चा चलो, ले चलो, हम ये घर में रहे नहीं चाहे। है ना, चला हमन के ले चला अपने साथे। चला जी, गाड़ी स्टार्ट करो, चला जाए। हे जी, अब का होई? अब बर्तनवा के माजी? त बूढ़ा चली गई ने। रुको हरहटऊ, बताइत हन के बर्तनवा माजी। ए जी, का करत हो? काहे हमरे ऊपर डंडा उठाया हो? मन बढ़ऊ नहीं के, इतना बढ़िया हमार भांजी रही, ओका घर से बइलवाए दियो, हमरे महतारी बाप कहिया बइलवाए दियो, तने कहा थी बर्तनवा के माजी, राज रानी बन के आई हो। अरे मोरी माई हो, अरे मोरी माई हो, मुड़वा फूट गए, इतना कस के मार दीस। चिल्ला, चिल्ला, आज तो मार के साफ कर दिया, इतना कस के गुस्सा लगवाए हो ना कि तुम्हें जिंदा छोड़ब नाहीं आज। अरे मोरी माई हो, हमें यहाँ से भाग जाए के पड़ा, एकर ऊपर भूत सवार है, हमें मारी ढारी। रुको, रुको, कहाँ भागत हो? भाई, आप सब देख लिए भाई, पहले उनके घर वाले भगा दिए थे, आज देख ले भाई, मोटका जीजी अमीर हो चुके भाई, उनको देखभाल करने के लिए सब आ चुके हैं। इसीलिए कहते हैं भाई, इस जमाने भाई पैसा रखना ज़्यादा ज़रूरी है, भले सब चीज़ ना हो लेकिन पैसा होना चाहिए। चले चलते हैं अगले नेक्स्ट के दिन। आप सबको जिस टाइप का वीडियो चाहिएगा कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा भाई, उस टाइप के वीडियो मैं लाने की मैं कोशिश करूँगा। और कैसे वीडियो अच्छे लगे हो तो लाइक कर दे भाई, चैनल को सब्सक्राइब कर दे और कमेंट बॉक्स में लिखना नहीं भूलिएगा भाई। आप सब देख लिए भाई, इस जमाने में यही हो रहा है। चलो अगले दिन मिलते हैं। जय हिंद, जय भारत।